आउ बताई, राखी बांधे के मुहूर्त खतम होए वाला बा, अबहीं तक हमार दीदी देखाई नाहीं परी। अरे बनवारी बेटवा, का दौड़ दौड़ वही वजिया ताकत हा? अरे आइ जाए बहिनी, आइ जाए अब्बे। अरे होइ सकत है सवारी वारी ना मिली हुए टाइम से, यही से देर होइ गई हुए वका। अरे बेटवा, आइ जाए अब्बे, बहिनी आइ जाए अब्बे। अबहीं मुहूर्त थोरो खतम होइ जात बा इतना जल्दी। अरे अबहीं त भद्रा फद्रा पता नाहीं का लाग बा। अब सब तो इहो कहत हैं कि आजो रखिया आए, बिहानो रखिया आए। हाँ बाबू, जैसे बात करत हा, 10 दिन रखिए सब मनइहैं। रक्षाबंधन एक दिन मनावा जात है कि 4 दिन? अरे का जानी बेटवा, सब तो इहे कहत हैं। अरे वाह, देख बनवारी बेटवा, आइ गए तोर बहिनी, आइ गए। अरे दीदी, आइ गई, आइ गई। अरे दीदी, के सतना देर कइ दिहु आवइ मा। अरे का बताई भैया, यह मिठाई उठाई खरीदे में बहुत देर होइ गए, नाहीं त घर से तो हम बहुत समकेरन निखरी रहन। अरे कौनो बात नाहीं बिटिया, कौनो बात नाहीं, देर सबेर पहुँच तो गई घरा। और दीदी, ई अँखियन तोहरे मोतिया बिंद होइ गा बा का? कि आँख वाँख खोलाए है, करिया चश्मा लगाए है? अरे तुहू भैया जस मजाक करत है, ई आँख वाँख नाहीं खोलाए है हम। ई तो चश्मा वैसे फैशन की ताईं लगाए ले है। का दीदी, तुहू एकदम फैशन में चूरे बाटियो। अच्छा भैया, बैठा, हम रखिया बांध दी पहिले, नाहीं तो मुहूर्त खतम होइ जाए। हाँ, हाँ दीदी, आवा रखिया बांध दिया हमरे पहिले। अरे बाद अब हाल चाल बाद में हुआ करे। लेकिन दीदी, पहिले ई बतावा, मिठाई उठाई बढ़िया वाली लाया है कि वह चिनिया वाली खाली ले आया है? हाँ, पिछली दाईं पता ना कौन लड्डू लेके आए रही, खाए न हमार दतवा टूट गवा। अरे भैया, अब की वाला लड्डू नाहीं लाए है, अब की या देखा बढ़िया बढ़िया मिठाई लेके आए है, छेना लाए है, कलाकंद लाए है, गुलाब जामुन, बर्फी। अब की लोकल सोकल मिठाई नाहीं लाए जाने भैया, बढ़िया वीआईपी मिठाई लेके आए है। हाँ त दीदी, मिठाइया तो बहुत मस्त देखाती बा। हाँ बेटवा, बैठ, खटिया बैठ, रखिया बांध दिए बहिनी। अरे गुंजन बिटिया, आइ गई रखिया बांधे। के आई ही बोलत बा? अरे बिटिया, हमइन होई छेदी, तोहार छेदी काका। हाँ छेदी काका, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते, खुश रहा। अरे आज राखी रही तो आवइन का पारा छेदी काका, का करी, घरे बहुत काम रहत है। नमस्ते गुंजा दीदी, हम सुखे। अरे नमस्ते भैया सुखे, नमस्ते। अरे दीदी, नमस्ते टमस्ते बाद में किहू, पहिले हमरे रखिया बांधती हो, हैं? हाँ, हाँ, बांधत हई भैया, बांधत हई। अरे भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे। अरे चांद तारों का सबका कहना है, 1000 में हमार बहिना है। अरे सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, 1000 में मेरी बहना है। अरे अब नौटंकी ना करा तनन ज्यादा। रखिया बांध बहिनी, रखिया बांध जल्दी, नाहीं तो मुहूर्त खतम होइ जाए। लावा भैया, हथवा आगे करा, लावा। हाँ दीदी, लिया बांधा रखिया। लिया भैया, बांध दिहन राखी। अरे वाह, ई तो बहुत बढ़िया राखी बांधे हा दीदी। अरे तो 500 के राखी लाए है, मामूली थोड़ो बा। अच्छा छोड़ा, 500 का हुए चाहे 5000 का हुए, राखी तो राखी निया। अब लावा जल्दी मिठाइया खवावा, हाँ? कब्बे से हमरे मुँह में पानी आए बा। हाँ, रहि जा, लावत है मिठाइया। ई लिया, लिया खा। अरे लावा दीदी, हम अपने खाए लिया अकेले। अरे अब बनवारी बेटवा आराम से खा यार, कैसे कुकरो नाय इकट्ठा एक लागे खाए लिया तहा कुल। अरे बुढ़ऊ, चाहे हम एक ठी खाई और चाहे एक्के लागे कुल खाई ले, तोहसे कौन मतलब बा? अरे पता नाहीं कहाँ से चला आवत है लफंगवा ये हमरे घरा। आए सारे वही मिठाई चक्कर में न पाए, सोचे वहीं चला, अबे बनवारी खे मिठाई उठाई आई न होए, अबे मिल जाए वहीं नेपान रहा जाए तो। अरे तो हमरा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। सारे एक्को मिठाई तो सबका ना नसीब होए। तो खाए लिए बेम्मन के एक्को चासनी न छोड़ब। मजा आइ गए। अच्छा तो अब लावा भैया नेगवा दिया हमार रखिया के बंधैया 11,1111 रुपया। का? 11,1111 रुपया? अरे राखी के बंधाई में एतना रुपया के मांगत है तुहू दीदी? अरे एतना रुपया कहाँ हमरे लगे बा? पूरा बतावत है दीदी, ऐसा बहुत कंगाली छाए बा। एक्को रुपया बाय नाई घरे में, जवन कुछ रहबो कीन वह चुलबुला के माई कुल झाड़ पोंछ के लेहे चली गए। नाही, हमें नेग चाही भैया, हाँ। अरे बनवारी बेटवा, एतना दूर से राखी बांधे आए बा तोहार बहिन, तो नेक चार तो दिएन का पड़े राजू। हाँ भैया, दिया दीदी का नेक चार दिया, जितना मांगती हैं। अरे हम तो अपने दीदी का 5551 रुपया देहे हई, ऊपर से 16,500 वाली काने क बाली देहे हई। अरे सुखाऊ, खाए तैं तो सारे आटा तना, सारे दिए चला आहा 16,000 के काने क बाली। अरे उतने भौकाल मारा जितना चली जाए। अरे भैया, दिया हमें गिफ्टवा दिया या पैसवा दिया, कुछ दिया राखी बंधाई। ए, गिफ्ट उफ्ट ना आए लाए है दीदी, कहाँ से देई? अरे बहिनी, तै परेशान ना हो, मजाक करत बा बनवरिया। तोरी तै बढ़िया वाली साड़ी लाए बा बनवरिया खरीद के बाजारे से, पैसा वैसा सब व्यवस्था करके रखे बा। अरे अम्मा, हम कहाँ लाए है साड़ी वाड़ी दीदी के ताईं? तुहूँ झूठ बोलती है। पैसा वैसा कहाँ हम रखे है? अक्का पैसा वैसे ना जुहात बा बीड़ी पानी के ताईं। अरे बेटवा, कलिहा हम गए रहन तोरे कमरवा में, त देखेन एक ठी बढ़िया साड़ी वहीं रखे है अलमारिया में, आ वहीं रुपया बा। अरे कौने अलमारी में? ओ चुलबुला क माई क होए तो अम्मा, हम थोड़ा रखे है। चुलबुला क माई क हो चाहे टुलबुला क माई के, हम वहाँ लेके आवत है साड़ी और पैसा, वह दे दे बहिनी का। हाँ, रह जा बहिनी, हम लावत है तोरी ताईं। अरे मोरी मैया, का जाने कहाँ से अम्मा देख लीन साड़ी फाड़ी नहीं, पता ना चुलबुला क माई रखी के गई बा। अरे भाई, आइ जाए तो हमार भद्दरा उतार दे। ले बहिनी, ले रख ले, अपने राखी के बंधाई है, ले लेते। देख बढ़िया सड़िया बा ना? हाँ अम्मा, सड़िया तो बढ़िया लागत बा। हाँ तो ले बहिनी रख ले, ई साड़ी बा, ई 10,500 रुपया बा। अरे लावा अम्मा, लावा, लावा। अरे मोरी मैया, ई 10,500 रुपया कहाँ से निकाल के लाए आइन अम्मा हमारी? अरे मोरी माई, चुलबुला के माई तो कहूँ ना लुकवाए गए रही, ई वकै रुपया तो ना आए। हे भगवान, जब मटकी पता पाई जाए तब तो हमार कचूमर निकाल लेबा। अरे भैया, रखिया बंधवाए लिहा, अब लावा हमरे सबका कुछ दिया नेक चार। अरे दीदी, नेक चार तो देबे करिहे भैया। पिछले साल चौकीदार रहे तो 2100-2100 रुपया देहे रहे, अब तो थानेदार होइ गया है, तो अब की तो कम से कम 21,000 रुपया तो देबे करिहे। आए भैया, लावा, लावा दिया नेक चार हमरे सबका दिया। अरे बहिनी, लिया नेक चार आपन रख लिया जा दुनो जनी, 20 रुपया बाई, 10-10 रुपया बांट लिया जाई। का? 10-10 रुपया? राखी के बंधाई 10-10 रुपया दिया ता भैया? का करी बहिनी, रुपया कुल उड़ी गया हरी हरी में, का रुपया बचा ना है ना हमरे लगे। अरे भैया, हवलदार से तू थानेदार बन गया, तोहार इतना बड़ा प्रमोशन होइगा, अब कहा ता तोरे लगे रुपया ना है ना को? अरे रुपया रुपया छापत होबा, पुलिस के नौकरी में कितना पैसा मिलत है, सब कमात है। अरे दीदी, रुपयवा तो रहबै कीन, लेकिन का बताई है, प्रमोशन करवाए में बहुत घूस दिए के पड़ा जानियो। सब रुपयवा वहीं खर्चा होइगा, का बचा नाय। अब घूस दई के प्रमोशन करवाए ले है, अब देखा, अब रुपया छापब खूब। ओकरे बाद अगली राखी तोहरे सबका बढ़िया 21,000, 21,000 दुइनो जनिक दिया बा, ऊपर से बढ़िया गिफ्ट महंगा वाला। अब की राखी में बस यह 10-10 रुपया से काम चलावा जानी।